बहिनी, सबेरे से गए रहन लाही काटे, आ यही काटत, बाँधत, ढोवत 12-1 बज गए। लेकिन हमार माई नाय कहिस कि लावा लइ जाई, एक आध गिलास पनिये दइ दी। चाह तो बड़ी दूर के बात ब्याय। 1 बीघा सरसों काटि के, बाँधि के, ढुवइ के तब आवत है। बतावा, एकदम हालत खराब होइ गए, भूख के मारा रहाइस नाय ना। चली जल्दी जल्दी घरे, देखी माई बनाए हुए खाई। हरे के करिहै हमरो दुलार हो, बिना माई के नैहर। सखी के करिहै हमरो दुलार हो, बिना माई के नैहर। ला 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 ला। हियाँ हमरे भूख ही लागी बा, भूख के मारे रहाइस नाई ना, त हियाँ लाला ललाइन का बलावत है। बगल हुआ हम जाई हाली हाली, और तू यही लाला ललाइन का बलायु तब आयु। ए नहीं तो। भाई निहारी बा, जीव जरा जाए, मन बरा जाए। अबले कहती रही भूख ही लागी बा, भूख ही लागी बा, अब लाला लाला करती हैं। अरे भैया, भूखिया तो लागिन बाटे, त कौनो जरूरी बा भूख लागी बा तो रोबे करी? अरे, हर मुसीबत का सामना हँसी के करे के चाही, रोए के नाय। का रे भैया, ई बताओ, रोए से कौनो समस्या के समाधान भवा आज तक? आ रोए से कौनो समस्या के समाधान हुआ था? का करे रोई? घरे चलत है, अब्बे खाए के मिलबे करे, तो गावत बजावत चला, अपन जहाँ रहा तहाँ मस्त रहा। अच्छा चल बहिनी चल, तोरे चक्कर में ना हमहू भूखन मर जाबे। बतावा त, हमरे सब खेते चला जाई थी, त हमार माई एकदम निधड़क होइ जात है। एका हमरे सबके खाए पिए कौनो फिकिरी नाई रहत। अरे हमार बहिनी आई गयू, आई गयू काट के सरसैया। हे लावा, लावा उतरुआइ ली बहिनी। रहाई दे माई, हम पटक दिया थई, का उतरुअउबी। ले बहिनी, अबहीं जीव बचा, भूख के मारा रहाइस नाई ना। अब चली हाथ गोड़ मुँह धोई, अब खाना खाई। हटा बगलुआ, हम आऊ धरी कि यही 1 घंटा लगाए रहबू। अच्छा हे माई, अब जल्दी से खाना परस, अब फट से हमरे सब हाथ मुँह धोए के आवत ही, फट दे खाई, भूख बहुत कस के लाग बा। अरे हे बिट्टी, अब यही लागे जाए के गोबरो बहाए दिया तू, तब वही लागे हाथ मुँह धोए के बढ़िया से सबुनियाए के, तब आए के खनवा खातिउ। का करी बहिनी, सबेरे से हमहू नाय बैठी है, यहाँ मंजना धोना, कोयर पानी करती रहन है, वही छगड़ी बाँधे के रहा, वही भैंस बहरियावे के रहा, वही खाना बनावे का। अच्छा ठीक बा माई, जाई फिर गोबरा बहाई आई तबै खाई। हाँ बिट्टी, यही लगे गोबरा बहाई दिया, तब निधर के आपन खाए आराम से। भूख एतना कस के लागी रही कि का बताई, कहन चली पहिले खाना खाई, तब गोबर बहावे कहत है। ए बहिनी, ज्यादा भाव जिन मार, हाँ, जेतना माई कहत बे, ओतना पहिले कर, तब खाना वाना खाए। मार तीन चिप सरसों का काट दीन, एकदम थकी गईन। जा पहिले गोबर बहावा, तब खाई। ए नहीं तो। अच्छा, पूरा खेतवा हमही काटेन है, अपना तो तीन चिप काटे है। ए, बहुत काट लियो कि 1 बीघा सरसों का काट दी, मार थकी गईन। ना गई होइत काटे ना, तो 10 दिन लगा देता वह एक खेत काटे में। चला है बोले। अरे बहिनी रहाई दे, का करे वकरे मुँहे लागा थी, वकरे तो खाली बतकही है बा। अच्छा हे माई, हम जात है फिर गोबरा बहाई के आउब तो वही लागे खाब। चल माई, हमार परसु हम खाई। पहिले जा भैंस बाँध के आउ तो वही लागे आए खाए, जा। सोचे रहन बहिनी खेते से चलत है सरसों काट के, माई हमार आलू चुराए हुए, आ बढ़िया तीत तीत चटनी पीसे हुए धनिया लहसुन मिर्चा के, आ खाड़ी का रस घोरे हुए, बढ़िया दबा के कटोरा आलू खाबे, चटनी लगाए लगाए, ओकरे बाद एक लोटा रस पीबे, मस्त होइ जाबे। लेकिन माई कही जा बच्ची पहिले गोबरा बहाया बा, कौनो बात ही नाई ना बहिनी, काम तो काम, चाहे गोबर बहावे वाला काम होए, चाहे सरसों काटे वाला, चाहे गन्ना छोले वाला, है नहीं तो। हमरे गौ माता ऐसे बनी रहे, खाए पी के टन्न रहे, खूब ढेर ढेर गोबर दिए, आ खूब ढेर ढेर कंडी पाथी, आ बड़ा बड़ा भिटहुर हुए, तौने भिटहुर बेच बेच पैसा कमाई। ए बहिनी झटपट गोबर बहाई के, यही लागे दुआर मुहार बहारी जाई, तब वही लागे हाथ मुँह धोए के तब खाए पी। हमार माई कहत है कि बिटिया टहल बूत करे रहबू, त जहाँ जाबू हुआँ स्वस्थ रहबू, मस्त रहबू, और फुर्त रहबू, देही दशा से हरदम चंगी रहबू, बीमारी सेमारी न पकड़े। हमार बूढ़ी उढ़ी कहत रहिन कि बहिनी नैहरे में टहली न किहे रहबू, त ससुरारी में कई न पउबू। यही मारा बहिनी हम नैहरे में अपने खूब टहल करी थी, कूद कूद टहल करी थी। घर का काम हम नाय करी बहिनी, बहिरन का काम ज्यादा हम करी थी। हाँ, गन्ना गोड़े जाई, आलू खोदे जाई, गन्ना छोले जाई, सरसों काटे जाई, बहिरा के सारा काम हम कइ ली थी बहिनी। गोबर बहावा, गोबर पाथा, भैंस लगावा, गाय लगावा, हाँ, ई सब काम हम कइ ली थी। और खाना पीना बना ली थी बहिनी, ऐसा बात ही नाई ना। जब खेते टहल नाई रहत, त कहरे खाना वाना बनाई थी। बाकी बहिनी ज्यादा बहरवे रही थी, हम बहरवा टहली हमें ज्यादा भावत है। 10 खेप गोबर निकरा रहा बहिनी, 10 खेप। हाँ, नौ खेप कंडी ले जाके पाथी आन बहिनी, एक खेप यही और बचा बा, इहो ले जाई हाली हाली, पाथी वाथ के छुट्टी पाई तब खाई जाए के खाना वाना। बहई सखी फगुआ बयार हो, नीक लागई फागुनवा। बहई सखी फगुआ अरे दीदी, तुहसे ज्यादा तो हम भुखान हई, लेकिन माई का जनी काव करत बिया। माई, हे माई, ला आव, काव बनाए है, लाव खाई जल्दी। ले भैया, ले बहिनी, ले खा दोनों जनी। अरे वाह रे माई, बहुत जबरदस्त महकत बा, लागत बा बहुत बढ़िया बना बा। हाँ बहिनी, वह हरियर धनिया, लहसुन, मिर्चा कुल पीस के बढ़िया बनाए है, चटपट है, खाई लिया। वाह, मस्त सलोनी बनाए है माई, वाह मस्त, एकदम मजा आइ गया। हाँ माई, बड़ा तगड़ी कचालू बनी बा। हे माई, थोड़ी कउर ले आव दई दे, सबेरे से भुखान है, इतनी देर में ये 2 बजत ही बाटे, 2 बजे कचालू दिया था तो उहो तिनची भय। अरे बहिनी, आलू थोड़े बाटे, थोड़े थोड़ बनाई थी, जौन बा तवन खाई लिया। अब संझा खाना खायु, तब वही लागे खायु पेट भर के। ढेर ढेर कचालू बनाऊ, तलुया चुकी ना जाए। अच्छा ठीक बा माई, रहाई दे, इहे तना खाई लिया, पनिया पी लिया तो पेटवा भरी जाए। अच्छा हे माई, एक ठो बात कही। कवन बात बिटिया, कहा? ए माई, दखिनहा भौजी से जा तू एक ठो सलवार सूट मांग ले तू उनके नंदिया के। मांग लाई, ऊ काव करे बहिनी? ए माई, हमरे सहेली खिया शादी परी बा, और हमार सहेली हमका बलाए हैं, तो का ये पुरान पुरान सूट पहिर के जाबे शादी में? तोरे पैसा तो बाय ना, उ तो हम जनती नहीं हई, खरीद न पाबू हमरी ताई, तो कम से कम मांगिन लावा केहू खिया से तब। ए बिटिया, अब हमार मांगा उचित नाय परत, तोहार सहेली हुए, जा तू मांगी लावा, दे दइहे तो अपन पहिर के चली जायू। हाँ रे बहिनी, पैसा वैसा बाय नाय, जा मांगी लाव, और उहे पहिर के चला चली, हमहू चलबै, हमहू जाब अपने दोस्तवा से मांगे है पैंट बुशर्ट, कहन दे दिहा छांट के प्रेस कराई लेबै, और जुतवा मांगे है, जुतवा आज लेके आउब, धोए फैलाई दियब, झुराई जाए। अरे भैया, उहे तो हमहू सोचे रहन है कि मांग लउतिन माई तो धोए उए प्रेस कर दीत, प्रेस व्रेस मांग लाइत और बढ़िया से हमहू तैयारी बनाई लीत। तब बिटिया खाई लिया, ओकरे बाद जाबे मांग लायू। अच्छा ठीक बा माई, तै रहाई देबे, हम ही जाब मांग लेबे। ए बहिनी, सुटवा मांग लायू, तब के चली जायू घास छोल लायू, नाय गोरुअन का हरियरवा का होए। अरे माई, 3 बजे वाली बाटे। हाँ, त का भवा बहिनी, अब त दूसर बेला होती बा। जा छोली लावा, तब फिर वही लागे कुछ आराम आराम किहियो। चल ठीक बा माई, जात ही पहले हरियरवा ले आउब, तब आई जाब सुटवा मांगे। हाँ, जा बहिनी, लाई हरियरा वरियरा, हम चली मांज वांज ली बर्तन। अरे रहाई दे भैया, अब ना खाना, पेट छूटी जाए। हाँ, अपना हाली हाली खा लीन गबर गबर, त हमका कहत हई ना खा। अच्छा, अच्छा, खा लिया भैया, खा लिया। करे में सबले पाछे रहत है और खाए में सबले आगे रहत है तू, हाँ। अब हमार दीदी हइये हैं करे के तहत, का करे हम करी? हाँ, हमरे भरोसा रहा। अच्छा ठीक बा भैया, जात हई हम घास काट के ले आउबे, ओकरे बाद जाबे बे दखिनहा भौजी से सूट मांग लाऊ और तैयारी कर दिया भाई, चलक बस बियाहे में। हाँ दीदी, जा, जा। लागल झूलनिया कई धक्का, बलम कलकत्ता पहुँची गए। अरे लागल झूलनिया कई धक्का, बलम कलकत्ता पहुँची गए। कैसे कमती मोरी बैरन होई गए, कैसे कमती मोरी बैरन होई गए। किहउँ मैं हठ ऐसा पक्का, बलम कलकत्ता पहुँची गए। अरे किहउँ मैं हठ ऐसा पक्का, बलम कलकत्ता पहुँची गए। लागल झूलनिया कई धक्का, बलम कलकत्ता पहुँची गए। इहे जान लिया बहिनी, जब से होली नचकानी बा, तब से हमरे जीव का गति होइ जात बा, गति और कुछ नहीं। आई हाँ बहिनी, होली के 4 दिन के पहिले से हमार चारों नंदिया के फाटी परी, आ तब से बहिनी सबका बनाउब, खवाउब, चाह, नाश्ता, और वही में गोझिया, गुलगुला, पकौड़ी, फुलौड़ी बनावत, छानत, खवावत, इहे जान लिया बहिनी, हमार सात करम होइ जात बा। बहिनी, होली के पहिले जवन खटनी परी रही, तवन परी रही, आ होली के बाद त बहिनी और हमरे जीव के सांसति होइ गए। देखती है बहिनी, सबेरे से एतना कपड़ा छाँटि डाएन, एतना कपड़ा छाँटि डाएन हम बहिनी कि एक्कौ रसरी खाली नाई ना। दुआरे चार पाँच रसरी बाँधी बा बहिनी, तार बाँधा बा, सब एकदम फुला फुल। लड़िका से लइके सयान ले, बूढ़ पुरनिया ले बहिनी, सब के चार चार पाँच पाँच कपड़ा गंदा भरा है। सब रंग पोति पोति, कंदई पोति पोति धरे हैं। ई तो कहा बहिनी, हमार दादा वॉशिंग मशीन दई देहे रहे, वही छाँट छाँट फैलाए दिया थई। नाहीं बहिनी, आज हमार राम नाम सत्य होइ जात, एतना कपड़ा के धोआई में। हाँ? ये जान लिया बहिनी, होली कब आवत है, हमरे जीव का गति होइ जात है, गति। दखिनहा भौजी, ए दखिनहा भौजी। अरे आवा जुगुरा बहिनी, आवा। होली होली नाई खेलियो का? रंग वंग नाई लाग बा तोहरे? अरे भौजी, खेलत रहन, मुला हम ज्यादा होली वोली खेलित नाई, काहे से हमका रंग वंग बहुत पसंद नाई न। हाँ बहिनी, तबे तो तोहार कपड़वा पड़वा एको रंगइ नाई न। अच्छा ए भौजी, हम आए ही बड़े जरूरी कामे से। कवन जरूरी काम जुगुरा बहिनी, बतावा? हे भौजी, वनही अपने नंद के एक ठो सूट बाटे, सिया के धरे ही नवा नवा, उहे हमें दइ दिया। अरे बहिनी, तू हमरे बिट्टी के सूटवा लइ जाए का करबू? हे भौजी, हमरे सहेली के शादी परी बाटे, और बहुत चिरौरी करे हइन, कहे हइन कि चली आयु जरूर, तो वही जवैया है। और जानती नहीं भौजी कि हमरे पैसा नाई रहत है, माई हमार वैसे कौनो खान नून तेल जुहाई लिए, तो सूट वूट एक ठो इहे पहिरी थी, इहे फाट गवा बा, एक ठो और पहिरी थी, वह पुराना ही बाटे, शादी वादी में जाए लायक नाई ना, वही के मारा मांगत है भौजी। तू डेरा ना भौजी, हम गुठला दीदी से पूछे है, वह कहिन ही कि लइ लिहू। एक ठो नवा नवा सूट सिया के धरे हैं, अभी पहिरे ना है एको दिन, उहे वाला दइ दिया। अरे बहिनी, उहे निहा दिबे कि घरे भुजावे के ना, एगो आवे सीता हरन। अरे जब पहिरे के ताई कपड़ा नाई ना, तो कौनो जरूरी बाटे शादी बियाह में जाए का? एतनी शौक तोहरे चढ़ी बा? नाही भौजी, शौक नाई चढ़ी बाटे। अब सहेली हुए, साथे पढ़ती रही, बहुत चिरौरी कइके बलाए हइन, वकरे मारा कहत हई। अब बहिनी, जब अपने ना रहे पहिरे ओढ़े का, तो कौनो जरूरी नाई ना सबके शादी बियाह में जाए का, जानियो। जा चुपाई मार के अपने घरे रह बैठा, जब कह दियो कि हमरे कपड़ा लत्ता नाई ना, हम ना आए पाऊ। गजब है भौजी, ऐसे कैसे कह दी, कितना बेइज्जती हुए। अरे हमारी मैया हो, बड़ी इज्जत तोहरे हइयो बाटे, बड़ी बेइज्जती के डराती है। घरे भुजावे के ना इनका इज्जत घटत बा। आ सुटवा मांग के लेके जाती हो तब ना इज्जत घटे। तब भौजी हुआ केउ जानत थोड़ा बा कि हम मंगनी पहिर के आए हई। हाँ, अरे हम कही जब जतना हैसियत ही रहे वतना देखावा करे, कौनो जरूरी बाटे दूसरे के मांग के पहिर के जा हुआ शान बघारे। हे भौजी, बहुत खास सहेली हुए, एकदम बचपन के सहेली हुए हमार, वही मारा जात है, नहीं हम केहू खिया जाइत वाइत नहीं। मोर भौजी दइ दिया सुटवा, हम जाई। अरे हम का करे दइ दी केहू सूट फूट, बिट्टी के बलावत है, नहीं से मांग लिया। गुठला बहिनी, ए गुठला बिट्टी। का बा भौजी? हे देखा जुगुरा बहिनी कुछ कहती हैं। का बा जुगुरा? हे दीदी, उहे सुटवा जौन तुमसे मांगे रहन, उहे दइ दिया। अच्छा हाँ, अबहीं लइ नाई गयू? कब से त मांगत है दीदी भौजी से, भौजी दियती ना है। अच्छा रुकी रहा, हम लइके आवत है। लिया जुगुरा, और ध्यान से पहिर के जायु, हमार सूट कहूँ फाटे वाटे के नाई चाही, जरे वरे के नाई चाही। अरे गुठला दीदी, कुछ ना होए तोहरे सूटे में, पहिर के जा, और जैसे लौटब तैसे धोए के परियस कइ के तुरंत लाके दइ दिया। हाँ हाँ, और जैसे पैक कइ के दे है वैसे पैक कइ के हमका लाके दिहू, यही पन्नी में दिहू, पन्नी वन्नी बहायु ना हमार। अरे गुठला दीदी, तू चिंता जिन करा, जैसे दे है वैसे हम देबै। Thank you. हाँ हाँ, ठीक बा, ठीक बा। बतावा ले, पहिरे का अटतई नाई ना, जाती है बियाहे में। अरे त का भा भौजी, सहेली सहेली में चलत है तना। हाँ हाँ, हरदम हरदम दिया तू, तबे त मांगे आवत ही। देखे माई, केतना सुंदर सूट बा, पहिर लिया त एकदम हीरोइन लागब, हीरोइन। हाँ हाँ बिटिया, पहिरबू त अच्छा लगबे करबू। अरे हे माई, आज दिना भर वही घमवा में रहि गयन है, दिना भर सरसैया काटन, हमार मूड़ टनकत बाटे, और जैसे लागत बा बुखारो पकड़ लियत बा। देख एकदम हरजरी धइले है बा, माथा वाथा बहुत जोर गरम भवा बा। त माई पैसा दइ देती, जाई दवाई ले आइत। अरे बिटिया, पैसा त नाई ना हमरे लगे, सबेरे नून नाई रहा सब्जी में डारे का, त पड़ोसिन खिया से मांग के लइके आयन है। पैसा हुआ त बहिनी खरीद ना लहे होइत नून। माचिस खरीदे के ताई पैसा नाई ना माई के लगे, त तुहे दवाई काव दिए? तब काव करी रे माई, हमार मुड़वा एकदम फाट जात बा, बहुत जोर पिरात बा माई, रहाई सी नाई ना, बुखरवा धइ लियत बा। ए दीदी, एक काम कर, सरकारी अस्पतालवा में चली जा, 1 रुपया के पर्ची कटा और बढ़िया दवाई लइके चली जा, बढ़िया आराम होइ जाए। का रे माई? हाँ बिटिया, चली जा तू सरकारी अस्पताल में अपने भैया के लइके, और 1 रुपया के पर्ची कटाई लिहे और बढ़िया चेक कइ लेइहें और नीक के दवाई दइ देइहें, खाई लेबू, ठीक होइ जाबू। चल ठीक बा माई, जब पैसा नाई ना त जात है सरकारी में चली जाब। तब केहू साइकिल वाइकिल मांग दे, का तनी दूर पैदल ही जाबे। अरे बिटिया, केकई साइकिल मांगे जाई, केहू दियत हुआ त ना है टोला पड़ोसी साइकिल। जानत है दीदी, अपने रहत त सब दियत हिन, जब अपने नाई रहत कौनो चीज ना त केहू नाई दियत। अच्छा रहाई दे भैया, मूड़ इतना जोर पिरात बा कि रहाई से नाई ना, चल पैदल ही चली दोनों मिला। हाँ दीदी, 5 कोस जाए के बाटे, समझ लिया जे 5 कोसी परिक्रमा करत हई। अच्छा ये माई, वनका सूटवा खुटिया टांग दे है, हियाँ यही धरे ना, ना दाग वाग लागे। अब आओ तो तैयार होई के जाबे, आराम होई जाए तब। पंडित जी बताई न बियाह कब होई? हाँ, पंडित जी बताई न बियाह कब होई? पंडित जी बताई न बियाह कब होई? बूढ़ा यो ननदी से लड़ाई कब होई? बूढ़ा यो ननदी से लड़ाई कब होई? होई, होई, जल्दी होई। बक भैया, हम तो मजाक माई से गावत रहन। अरे तो दीदी, हम सीरियसली कहत हई, मामा तोरी ताई लड़िका देखे हैं, बहुत बढ़िया घर दुआर बा, अगले महीने में तुअर बियाह बाय। अरे बहिनी, का बताई, अपने सहेलिया किहाँ गई रहन है, ओकर बढ़िया धूमधाम से शादी भय, बढ़िया जयमाल से, इतनी बढ़िया तगड़ी व्यवस्था रही कि का बताई। हमार सहेलिया त एकदम महारानी लागत रही, जैसे सजे बजी रही दुल्हनी के भेस मा। अरे बहिनी, अपने सहेलिया के देख के ना हमरो मना कहत रहा कि हमरो बियाहवा कहिया जल्दी होई जाए। तवन बहिनी हो देखा, फुरै हमार बियाहवा तय होइगा। अच्छा दीदी, अब ज्यादा ना खुश हो, जल्दी जल्दी खनवा बनाओ, भूख लागी। हाँ हाँ भैया, बनावत हई, बनावत हई। अरे बहिनी, अबहीं खनवा नाय बानी भा तोहार? बनत बा माई, बनत बा। देखत है लकड़िया लगाए त हई, तिनची सिरजी सिरजी लगाई लकड़िया, नाय चुकी ना जाए। हाँ, कहें सरकारी वाली गैस मिलत बिया, लावा फार्म भराए आई, मिली जाए, गैसी प खाना बनावा करा, त चूल्हा बारे क शौकियान रहत ही। अरे भैया, तू पगलान है? बतावा ले, 1000 रुपया बाटे सिलेंडर के भरवाई, और खरीदम 2-3 हजार जमा करे के पड़त। हाँ, फ्री वाले में पैसा नाय जमा करत। हाँ, अब तुहे सतियम दे दइहैं, पैसा लिया थे। वह देखा चटकीला गई रही लावे, उनसे 2000 लेहे रहे हैं, 2000 कि 3000। हाँ, हाँ, बहिनी, 2-3 हजार जमा करावत है, तब दिया थे, एक ठो सिलेंडर, एक ठो चूल्हा। सोचा माई, 3000 जमा करबू, तब चूल्हा मिले, सिलेंडर मिले, ओकरे बाद हर महीने 1000 देबू, तब गैस भरी जाए। त कौन जरूरी बा इतना पैसा फूके का? आखिर इतनी कंडी पाथ के धरे है, पूरा कंडौरा भरा बा, मड़ई भरी बा, इतनी लकड़ी बीन बीन ले आई जंगल मा से। और गर्मी के दिन आवत बा माई, ए सैती लकड़ी खूब झुरान रहत है, और आंधिया आवत है, आंधिया माई, देखा थी आंधिया में झउआ झउआ लकड़ी बीन लाई थी हम। जब इतनी लकड़ी कंडी खुदे गांजे है, सलिया भे बनावा न चुके, त कौन जरूरी बा सिलेंडर खरीदे का? अरे बहिनी, गैसिया रहत त ये कटिया पिटिया के दिन में तिनची आराम रहत है, झटपट बनाई लिया चाहे जब। कुछ नाय माई, त चिंता जिन कर, जबले हम हई तबले त परेशान ना हो, गैस फैस कुछ नाय। हम बढ़िया चूल्हा बार के दनदनौआ खाना बनाई लिया बाई की, और जितना चूल्हा पर के खाना नीक लागत उतना गैसी फैसी पर के नाय नीक लागत। हाँ बहिनी, तो बतिया सही कहती है, गैसिया पर के खाना जौन बनत है, ओका खाए गैस बनाई लागत पेटवा में। हाँ त अच्छा ठीक बा, फिर बहिनी बनाई लिया, चूल्हा पे बनाई लिया हाली हाली। हे बिटिया, तोहार मामा एक ठो लड़िका देखे हैं तोहरी ताई, कहा तो फोटुया उटुया देखाई दी, तुहे पसंद हुए लड़िकवा तो बियाहवा कई दी तोहार। त माई तुहका या मामा के पसंद बा लड़िकवा? बिटिया, लड़िका तो बहुत सुंदर बा, बहुत सुशील बा, संस्कारी बा, पढ़ौ लिखा बा, और बहिनी घरो दुआर बढ़िया बाटे। यह जान लिया बहिनी, जाबू त राज करबू राज। बस तू हाँ कई दिया त वही लागे हम उनके सबका बताई दी। हे माई, जब मामा के पसंद बा लड़िका, तुहे पसंद बा लड़िका, तब हमें कवन दिक्कत हुए? हमहू पसंद बा। ठीक बा बिटिया, यह हम सुने चाहत ही रहन। ए माई, जल्दी जल्दी गोहूँ वहूँ पाकत बा सरसों वरसों, आ दीदी से गोहूँ वहूँ कटवाए ले हाली हाली, सरसों वरसों कटवाए ले, पिटवाए ले, ढोवाए ले, ना बियाह होइ जाए, चली जाए त क्या करे? अरे भैया, का सारी जिंदगी तोहार टहलिए करे ताई बैठी रही हैं? काहे ना माई, जब गोहूँ काटे, सरसों काटे के टाइम ही आए, आलू आलू खोदे का, तो बलाई लिया किहियो दीदी का। हाँ, हाँ भैया, तू चिंता ना करा, हम चली आवा करबै, आलू आलू खोदावा। हाँ दीदी, तोहार बियाह हुए जल्दी और तोहार विदाई हुए, तब हम गवनई गाई। गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। देख ले माई। ए जी, ओ जी, सुन रहे हो जी? अरे कहा हमार सोना मोना, का कहती है यू? अच्छा ये बताओ, गर्मी का महीना आ गया है और कमरे में एसी भी नहीं लगवाए हो। ऐसे नहीं चलेगा, मैं यहाँ रह नहीं पाऊंगी, ठीक है? एसी लगवा दो कमरे में। अरे हमार सोना मोना, देखा था फर्राटिया पंखा लगवाए है, हर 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 हवा बहात है, का हुए एसी फेसी? क्या बोले? मैं कुछ नहीं सुनूंगी। एसी चाहिए तो चाहिए, एसी लगवा दो, नहीं तो मैं रहूंगी नहीं यहाँ। हाँ, मैं रह नहीं पाऊंगी। अच्छा ठीक बाटे, कूलर लाए के धई दिया बा, आ कूलर में दुई बाल्टी तीन बाल्टी रोज पानी डाल दिया करबा, बढ़िया फव्वारादार हवा खायू, बस इतना कह सकी थी, इससे ज्यादा नहीं। कूलर? कूलर से काम नहीं चलेगा, समझे? एसी लगवानी पड़ेगी, गर्मी आ रही है, एसी लगवा देना। चला ठीक बाटे, एसी लिए कौनो बहुत बड़ी बात ही ना है ना हमारी ताई, लेकिन एसी वेसी से बिल बहुत ज्यादा आवत है बिजली का। हाँ, अब कूलर पंखा से काम चल जात है तो का करे एसी लगवावे। मैं नहीं जानती, मेरे लिए एसी लगवाओ तो लगवाओ, ठीक है? अच्छा ठीक बाटे, लगवाई दी, अब लगवाई दी, अब टेंशन जिन लिया। हाँ ठीक है, एसी लगवा दो। और मेरे कमरे में ना एक गर्म हवा निकलने वाली और एक ठंडी हवा आने वाली खिड़की भी लगवा दो। ठीक बा, ठीक बा, हमार सोना मोना, लगवाई दिया भाई। बताओ तो, मुझे लगा कि एसी वेसी लगी होगी कमरे में, यहाँ तो कुछ भी नहीं लगा है। मैं अपने मायके में रहती थी ना, तो मेरे कमरे में दो दो एसी लगा था, समझे? दो दो एसी। अरे हमार सोना मोना डार्लिंग, तू चिंता जिन करा, हम कुल लगवाई दियब तोहरी ताई धीरे धीरे। अच्छा ठीक है, ठीक है, ज्यादा मस्का मत लगाओ, समझे? एक काम करो, मुझे प्यास बहुत कस के लगी है, एक बोतल पानी ला दो मेरे लिए। अरे हमार सोना मोना, तुरंत लइके आवत है। अच्छा सुनो, जब जा ही रहे हो तो कुछ खाने के लिए भी लेके आना और एक कॉफी भी बना लाना। ठीक बा, बैठी रहा तू, हम लइके आवत है। हाँ हाँ, जल्दी लेके आना। चला अच्छा भा भैया कि कुल चीज के सहूर बा हमरे, खानो बनावे जानी थी, कॉफी वाफी बनावे जानी थी, ना अपने मेहररुआ कैसे बना के पियाई। माई वाई हमार बहिरे भिरान होइहैं, जाई झटपट बनाई के लाई के दई दी का खाए। हमार सोना मोना भुखान होइहैं, लाई दई दी, खाई लिए, कॉफी वाफी पी लिए। हुआ कुछ भी भैया, मेहरारू अपने मन का ही पाए है। जैसे सोचले रहली वैसे धनिया मोर बाटी, सांवर न गोर बाटी हो। कि जैसे सोचले रहली वैसे धनिया मोर बाटी, सांवर न गोर बाटी हो। थोरई लमहर पातर छरहर थोरई थोर बाटी, सांवर न गोर बाटी हो। अरे हमारी मैया हो, चप्पलवा पहिर के बेड पे बैठी बाई त। का रे पतोहिया, संडिलवा निकार के बैठी हो तू बेड पे, का संडिलवा पहिर के बैठी गए है? हाँ तो क्या हुआ माँ जी, इसमें कुछ लगा थोड़ी ना है, बस पहनी हूँ और पहन के गाड़ी में बैठी हूँ और यहाँ आके उतर गई हूँ, कुछ लगा वगा नहीं है। अरे दुलहिन, चाहे कुछ लागा हुए और चाहे जिनी लागा हुए, लेकिन हुए तो उ चप्पल है। अब का तू चप्पलवा उठाए के कपरवा पे धइ लेबू? ऐसा है ना सासू माँ जी, मुझे अच्छा लगता है पहनना ऐसे, तो मैं पहनी हूँ। अच्छा, चला ठीक बा, जब तुहे नीक लागत बा त पहिरे रहा। हई बहिनी दाई के रचिन का जानम, हमसे ज्यादा तेज तो बहिनी इन्हीं के दिमागवा चलत बा। ये तो लागत बा हमहिन का पढ़ाई देई हैं। हाँ? तो कहन बहिनी कम पढ़े लिखे हैं, कौनो दिक्कत ही नहीं ना, कम से कम सहूरवा संस्कारवा हुए तो अपन अच्छा ही बाटे। लेकिन बहिनी हमें तो लागत बा इनके कुछ ज्यादा सहूर बा, हमरे कुल घरन का सहूर सिखाई देई हैं। जाई देखी बहिनी बिटिया के लइके पठाई दी, कुछ दई दिए खाए वाए लिए। हाँ, आए हैं कब्बे से भुखानी हुई। भौजी, ए भौजी, हना लिया, बढ़िया आलू मटर के चटपटी चाट बनाए है, लिया खाए लिया। क्या? चाट? ये भी कोई चाट है? हाँ भाभी, ये अपने खेतवा मा के अलुए जौन खोद के आई रही, अपने खेतवा मा के छिमिया माई लाग निकोले रही, वही के बढ़िया चटपटे बनाए बाटे। लिया खाई लिया, बहुत नीक मस्त बना बा। क्या? बहुत बढ़िया बना है। अरे देखने में ही कितना बुरा लग रहा है, इसे मैं खाऊंगी? देखो कैसे हरा हरा दिख रहा है, पता नहीं क्या डाली है इसमें धनिया फनिया, ये सब मैं नहीं खाती हूँ, ठीक है? अरे भौजी, आलू मटर के कचालू सबका पसंद रहत है, बहुत बढ़िया लागत है, खाई देखा। ऐसा है ना, तुमको पसंद है तुम जाके खा लो, मुझे नहीं पसंद है, मैं नहीं खाऊंगी, ठीक है? मुझे तो सिर्फ चाउमीन, बर्गर, मोमोज, पिज्जा ये सब अच्छा लगता है। और हाँ, कहाँ गए तुम्हारे भैया? मैंने बोला था कॉफी बना के लाने के लिए, तो ये कचालू फचालू ये सब पता नहीं क्या भेज दिए। जाके उनको भेजो तो बोलो कॉफी लेके आए मेरे लिए, और दुकान से कुरकुरे उरकुरे ले लेंगे। अरे भौजी, इतना प्यार से बना के लेके आई, खाए ना लेतू थोड़ी का। जब मैंने बोल दिया कि मुझे नहीं खाना है, तो समझ में नहीं आ रहा तुमको क्या? लेके जाओ, जाओ खा लो। ए, नहीं तो। अच्छा ठीक बा, जब ना खाबू तो लाइन जात हई। बतावा ले, ये नहीं मारा हम बड़े शौक में गएन, हाली हाली आलू चुराएन, मटर छीलेन, बढ़िया लहसुन मिर्चा धनिया कुल चटनी पीस के मस्त सलुआनी बनाए ना, इनका कहती हम खाबे न करब। ना खाबू न जे न खाबू जा। लागत बा जैसे अमेरिका इंग्लैंड से आए हैं, कचालू ना खाई हैं। ए भगवान, ई नखड़ा देखा। है निहादी बा इनका, देसी चिरैया अंग्रेजी बुअल। अपना दसवें पास करे हैं, आ हम ग्रेजुएशन करत हई, त हमका तेरे मेरे करतिया हैं। जैसे लागत बा हमसे ज्यादा ये पढ़ी लिहे हैं। ना खाबू ना उजे ना खाबू झुरा, ए नहीं त। वैसे एक बात त बा बहिनी, मनसेधू मन के पाए है, सीधा साधा, बहिनी जवन कहत तवन करी है। अब बूढ़ा कौनो गड़बड़ ना है, हाँ, बूढ़ा के अपने हाथ हम कई लेबै धीरे धीरे। आ नंदिया का बा, चार दिन रही है, अगर पौ पौ करबो करिहे त करबे करतीन ना, ओकरे बाद चली जाबे करिहे ससुरे, उनके कवन दिक्कत बा। ओकरे बाद त बहिनी हमार राजा ही राज बाटे। हेलो, हाँ माई, हाँ, हाँ सब, हाँ ठीक बा माई, ठीक बा। नाही, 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 कौनो दिक्कत नहीं। कौन दिक्कत ही हुए? जवन दिक्कत हुए हम देख लेब। हाँ, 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 हाँ माई, चिंता जिन कर, हम ठीक है। अरे माई, जैसे हुए तैसे हम फोन कइके बतावा करब तहीं से ना। हाँ, हाँ, चल ठीक बा माई, धर फोन, केहू आवत बा। हेलो, अरे हाँ दोस्त, एक हफ्ता होइगा हमरे शादी का, अबहीं तू अउते हया। अरे त दोस्त, भाभी से कुछ बनवावा नीक निउर अच्छा चीज, तब वही लागे आई खाए भाभी के हाथ के खाना वाना, वैसे का आई? हाँ तो बतावा ना, का खाबा? जवन खाए के होए बतावा, हम तोहरे भाभी से बनवाए दियब बढ़िया। अरे दोस्त, एक काम करा, भाभी से कहि दिया मटर मशरूम का सब्जी बनाई दिए और मटर पनीर का सब्जी बनाई दिए और कढ़ी पालक बनाई दिए और खीर बनाई दिए और पूड़ी छान दिए। बस इतना चीज बनाई दिए। और मन कहे ना तो कहि दिया गाजर के हलवा बनाई दिए थोड़ी का। चला ठीक बा, तोहरे तीनों चार जने आवा, हम बनवावत हई खाना। ठीक बा, फिर हमरे सब आवत हई, अब खाना वाना भाभी से कह दिया रेडी करे। दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे, नींद के मारे हो, नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आई। पानी मांगा हो, पानी मांगा, मैं कुएं में ढकेल आई नींद के मारे, मैं कुएं में ढकेल आई, मैं कुएं में ढकेल आई नींद के मारे, मैं कुएं में ढकेल आई नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे। अरे मलकिन, अच्छा भा दुआरवे मिल गयू, तुहिन से हम कुछ कहे आवत रहन हैं। अच्छा, का कहत है, बतावा? सुना, हमार चार पांच ठो दोस्त हैं, वह आज आवत हैं अपने घरे, और उनके सबकी ताईं बढ़िया बढ़िया खाना बनाई के रेडी रखा, अब अइहैं तो खइहैं। खाना? मैं क्यों बनाऊँ खाना वाना? अरे मलकिन, ई कौन बात करत हऊ? तू ना बनबू तो के बनाई? क्यों, तुम्हारी मम्मी नहीं है? तुम्हारी बहन है, तो अपनी मम्मी से बनवा लो, अपनी बहन से बनवा लो। क्या मैं ही हूँ खाना बनाने के लिए? अरे, अब हमार नई नई शादी भई बा, हमार दोस्त लोग तोहरे हाथे बनावा खाए चाहत हैं कि वहाँ हमरे माई के हाथे, बहनी के हाथे तो बहुत खाए हैं। खाए हैं तो उन्हीं लोगों से बनवा लो और खिला दो, ठीक है? मैं खाना वाना नहीं बनाने वाली। तू काहे न बनौबू? काहे न बनौबू खाना तू? अरे, तुम्हारी मम्मी है, तुम्हारी बहन है, उन लोगों से बनवाओ, हम काहे बनाए खाना? मने तूसे हम बियाह कइके लइके आई तोहर शकल देखे ताईं, हैं? जब मम्मी से और बहिनी से खाना बनवावे के रहा तो बतावा ले, अपने दोस्त लोगन का बलाएन खाना पर, और ये कहती है खाना ना बनाऊ, तो मिनहा कइ दी का वनहन का? मना कर दो चाहे ना करो, मुझे नहीं पता। बताओ तो, जब मैं अपने मायके में रहती थी ना, तो मुझे बेड पे खाना मिल जाता था, नौकर लोग मुझे खाना ला के दे देते थे, और मैं तुम्हारे यहाँ खाना बनाने आई हूँ क्या? अच्छा सुना, चुपाई मार के जाए खनवा बनावा और नौटंकी जिन करा हमसे, जानियो। क्या? क्या बोले? नौटंकी? नौटंकी मुझे नहीं, नौटंकी तुम्हें आ रही है, ठीक है? वैसे भी आज मेरी तबीयत ठीक नहीं है, मैं खाना वाना कुछ बना नहीं पाऊंगी। अच्छा, मने अबहीं खाना बनावे कह दिए तो तोहर तबीयत खराब होइ गए? का भा बा तुहका? सर दर्द कर रहा है और क्या हुआ है? सबेरवा से तो नायक कल दाएं कहू कि हमारे सर दर्द करत बा, ना बुखार धरे बा। अब बता रही हूँ ना, तो चलो जल्दी से डॉक्टर के यहाँ मेरी दवा लेके आओ। चला ठीक बाटे, चला बाइक निकारत है और जल्दी आवा तैयार होइके, चला ले आई दवाई। क्या? बाइक पे? अच्छा, तो अभी मैं नई नई आई हूँ और बाइक पे लेके जाओगे, गांव भर के लोगों को दिखाते हुए कि ये देखो मेरी वाइफ है, इसको लेके जा रहा हूँ। तब का चाहती हो? तुम्हें दवाई करावे के हेलीकॉप्टर मंगाई का? ले आओगे तो क्या हो जाएगा? मेरे मायके में मुझे दवा लाने के लिए चार चक्का हमेशा आती थी और कहीं घूमने जाते थे ना तो हवाई जहाज आती थी। हमरे चार चक्का 10 चक्का नाई ना, वही दुई चक्का बा, वही चला, खोई चला, नाई फिर यहीं बैठी रहा। चलबू कि ना चलबू? चलत हुआ तो चला, नाई हम जाई। मैं नहीं जाऊंगी दो चक्का पे बैठ के, चार पहिया लेके आओ। जा और चाहे उखड़ परा, जब हमरे चार चक्का कहियो जुहाए तब लइके चलबे तुमका। ए नाही तो, वही निहाद बाटे, घरे भुजावे के ना, गाँव में सीता हरन। नैहर में का जनी टूटही साइकिल देखे रही कि यहाँ हवाई जहाज पे बैठी। जा, जा, चाहे मर आई, ए नहीं तो। अरे ए जी, ओ जी, सुनो। ओहो, चले गए। अरे बप्पा रे बप्पा, का बताऊं, ऐसे लगता है ना कि मैं अपने नैहरवा में जो की हूँ सब भूल गई हूँ क्या? हमरे नैहरवा में तो हमका टुटही साइकिलियो ना मिलत रही, और हियाँ दुई चक्का बैठा के लेके जात है, तब भाव मारत रहन। का बताई बहिनी, चला गए, अब का करी? हम तो सोचत रहन है कि भाव मारब तो हमार इज्जत और बढ़े, लेकिन लागत बाटे भाव मारत मारत हमार कुछ औरे होइ जाए। जानत है माई, हम कहन भौजी भूखानी होइहैं, तो वही के मारा लइके गएन बढ़िया आलू मटर के खूब बढ़िया चटपटी सलोनी बनाएन और लइ जाके दिहन, हम कहन लिया भाभी खाए लिया। त मारी जवन मियार ऐंठती रहिन, जवन नखरा देखावती रहिन माई, उल्टा सीधा मार बोलती रहिन। उल्टा सीधा? का उल्टा सीधा बोलती रही बहिनी? जानत है माई का कहत रहिन, "अरे ये क्या लेके आई हो, ये सब लेके जाओ, ये सब मैं नहीं खाती हूँ, ये सब मुझे नहीं पसंद है।" अरे हमारी मैया हो मैया, जुसाई सब्जी खाए के आए होइहैं जिंदगी भर, आलू एक एक ठो रहत रही हुए, वह लुपुर लुपुर जीभ लपकावत रही होइहैं। कहत रहिन माई कि हम पिज्जा खाई थी, बर्गर खाई थी, चाउमीन खाई थी, ये कुली खाई थी, ये सब नाई खाई। अरे हमारी मैया रे मैया, चटकीलिया का जुआड़ा लगाई लिहिस का? हाँ माई। अरे ओ बूढ़ा, क्या कर रही हो? तनी जबनिया संभार के बोला पतुआहू, संस्कार वंस्कार सीखे हयो कि नाई? मुझे मत सिखाओ सासू जी, मैं सब सीख के आई हूँ, ठीक है? इंग्लिश मीडियम में पढ़ी हूँ, ठीक है? का कहियो? इंग्लिश मीडियम में? और क्या बूढ़ा, तुम्हारे जैसी गंवार थोड़ी ना हूँ। कहो दुलहिन, इंग्लिश मीडियम में पढ़त रहे, तोहार बाबू फीसिया भरी लियत रहे? अरे भगवान, अब कैसे बताई बुढ़िया से कि प्राइमरी में तो गई नाई रहन, सोझे इंग्लिश मीडियम का पढ़ब। लेकिन जब भाव मारे के बा त मारे के बा ससुरारी में, कमजोर थोड़ा परब हम। वतने डींग डांग मारा पतोहू जतना चली जाए, ठीक बा? अच्छा ओ सासू, हमसे ज्यादा बहस मत करो, मेरा मेकअप का सामान घट गया है, जाके लेके आओ, ठीक है? कहो भाभी, ये कौन मेर तू मम्मी से बात करत है? अरे वो चुंडी वाली, तुम तो चुप ही रहो, ठीक है? बीच में टिपिर टिपिर मत बोला करो। तुमसे पूछा जाएगा तभी बोलना, बीच में कूदना मत, ठीक है? नहीं तो अच्छा नहीं होगा। हे दुलहिन हे, ननद ब्राह्मण समान हुआ थिन, तिनची सहूर से बोला, जानियो? अच्छा, तो सासू भी तो भगवान से बड़ी होती है। आओ दोनों लोग मेरे कपार पे बैठ जाओ, आओ। हाँ? अरे मोरी मैया हो, तैसे तो अपने बेटवा के बियाहवा कई के हम फंसी गए। बात बताई हम साफ। अगुआ हमसे बहुत रोई रोई कहै लागे कि गरीब घर के बिटिया हुए, बियाह कई लेबू त बढ़िया ढंग से रहे, सहूर संस्कार वाली बाटे, और बढ़िया तोहरे घर के देखभाल करे, खूब अच्छे से रहे, तोहरे सबके सेवा पाती करे, प्रेम से बोले। वही के मारा हम कई लिहन। अरे वो सब मैं नहीं जानती, वो अगुआ फगुआ दूसरी लड़की को दिखाया होगा, दिखाया दूसरी को, करवाया शादी मेरे से, वो मैं नहीं हूँ जिसको दिखाया था। ए पतोहू, हमसे ज्यादा अंग्रेजी जिन बोका, जानियो? अच्छे से रहा, अच्छे से काम धंधा करा, सबका इज्जत सम्मान करा, और प्रेम से रहा। काम धंधा? अरे सासू जी, इतनी मोटी तो तुम हो, खा खा के मोटी हो गई हो। मैं कुल सारा काम करूंगी तो तुम क्या करोगी? और तुम्हारी बिटिया ये जो बैठी है, ये बैठ के आराम करेगी? इसे भी तो काम करना चाहिए, इसको भी बोलो काम करने के लिए। अरे हमारी मैया हो, अरे हमारे बापा हो, बतावा ले, ये काल का आई आवाज, ये हमका सहूर सिखावती हैं। अरे तू आपन देखा, पहले तू अपना करा, हमरा सब तो करती है सब दिन है, तू हमका हमारे बिटिया सिखाउबू अब। हाँ, तो मैं भी अब इतना काम नहीं की हूँ अपने घर पे, ठीक है, मैं भी नहीं कर पाऊँ। हाँ, हाँ, आहे हमका सिखावे, गली गली झुंझुआती रही, खेते खेते भंछाती रही, गोबर पानी खेती बाड़ी कुल करती रही। जबले नैहरे में रही, तबले बैठे क रोजी नाहीं होती रही, कहूँ गोबर पाथे जाए, कहूँ सरसों काटे जाती रही, कहूँ गन्ना छोले जाती रही। अब अपने तो करते रही, दूसरों खेत में लुबुर लुबुर पहुँची रहती रही। अब आ जाए है उ बड़की अंग्रेज बने, जिंदगी में गोबर पाथियो, अब मांगी मांगी खाई पहिरू सबके घरे घरे, अब आज हियाँ आके अंग्रेज बनी गई। अरे माई, जैसे लागत हमसे ज्यादा पढ़ लिहे हैं, अंग्रेजी में बोला थी। अरे बापा रे बापा, ये बुढ़िया कैसे जान के कि हम गोबर बहावती रहन, सरसों ढोवती रहन, गन्ना छोलती रहन। चुपाई मार के जा, मांजा धोवा, सबका बनावा खवावा, और अच्छे से रहा। अरे मोटी, मैं तुमको नौकरानी दिखती हूँ क्या? मैं नहीं करूँगी काम वाम, ठीक है? तीसरे दिन ब्यूटी पार्लर में जाती थी, मेरा नाखून इतना बड़ा बड़ा है, सारा खराब हो जाएगा कि नहीं खराब हो जाएगा बर्तन धोऊंगी तो? अरे हमारी मैया हो, गन्ना छोलत गोबर पाथत जिंदगी बीती गए, आ हियाँ आए हो नखड़ा देखावे। सोझे रहा, खोए रहा, और नखड़ा ढेर जिन देखायो, बताए दिया था, ना छूट छुटैया कराए दियब ना, त अघाए जाबू। कि त तिनची सहूर से रहा। अरे नाही अम्मा, छूट छुटैया जिन करायु, हमरे याद आई गए अम्मा, याद आई गए। सब कमवा करे हई हम अम्मा। कुल टहलिया हमें करे आवत है अम्मा, हम कई लेबै, चिंता जिन करा। उहै निहार बा बहिनी, देसी चिरैया अंग्रेजी बोल, आए रहिन हमसे अंग्रेजी झारे। मोटका से अंग्रेजी झारी है। अरे हम अच्छे अच्छे के नखड़वा झार लिहन, तैया कौने खेत के बेथुई हुए। हाँ?